भैया, जब तक जान ला प्रधान से काम न करा ले, माने के ना अपने सबका। अरे भैया, का माने का है, प्रधान का जितवाए देत गया सब जने। अब प्रधान जो ना कोनो काम करौते ना है ना, लेकिन आज एक बार जान ले, आज बिना काम करवाए लौटे के ना है ना। एका जान ले। देखत हा, नाली क कचरा साफे ना भा, जितना नाले क पानी आ, नाली क पानी सब घरे में घुस जाता है। अरे बहुत नरक भा। लागत है प्रधान एक कुकुरवा है, का है? प्रधान कुकुर है। दुआरे कुकुरो छोड़े, अच्छा बा काटत ना है। हाँ। का जानता भैया, ऐसा जैसा लागत है नलिया में कचरा जाम होइके फंस गा है, पनिया सारा घरे में आ जाता है हमरे। अरे तोरे घर में पनिया आया तो हियाँ हमरे यहाँ नाव लाग गया है, तब बहरे निकरत है आए के। यार प्रधान तो छोड़े के ना, ना चला, चाहे जौन हो जाए, चला। बिना काम करे। तू के है हो भैया? प्रधान के बाउंसर ही देखा ना बंदूक ले ही। बाउंसर है यार? और का? हमका प्रधान से मिले का है। कौन कमवा है? यार कमवा हम प्रधान के बताऊ कि तोका? पहले हमका बताओ, बताओ प्रधान के बताओ बा। कमवा ये है यार कि नाली में इतना कचरा फंसा है, सफाई कर्मी सफाई ना करत है, सारा पानी नाली के हमरे घरे में घुस जाता है। और इनके भैया के नाव लागी है। तो ये पार से वो पार होता, हाँ, बरसतवा में। केस नरक होई बा। प्रधान के मिले का है? ठीक है, चल। ए, ए, रुका पहले, यहाँ आवा। ले रुका, चेक करावा दे, का ले या कुछ ले होत ना, हथियार उथियार, प्रधान का ठोक दिया। राजू नहीं के तुहिन तो कहे अंदर। ले रुका। हथियार नहीं है, खाए के रोजी रोटी ना ना, तो बताओ, बता हथियार। अरे मार काम आ, चेक करब, जा मिल के आवा अब। हाँ, जा। का भैया प्रधान? का भैया? तुका यही ताई जिताए रहेन है? का भा? कि घरे से निकरी तो नाई पर की चढ़ के निकरी तब पर जाई रोडे पर। का फायदा होता है तुका जिताए? ए, चुप रहता है, झूठ बोलत है राजू। अरे का मुँह तो झूठ बोले कुछ जाता है? कहाँ नाव लागी है गाँव में? अरे नाव ना लागी है तो कैसे बहरवा निकल के आए? देखता है चाटा भीज आई एकदम। अरे इतनो झूठ न बोला अब। अरे इनके मुहनस कहा के मतलब आटे कि मुहनस तो कह सकी थे, जब गाठी भरे के पानी में एपार से ओपार रोडे के जात, हाँ, तू नावे समझ ला, इनके पैर नाव आए। अच्छा। प्रधान, ई सब देखत ना न तू। अरे तोहार तो तबो ठीक है, बरसाते के पानी है, हमरे घर में तो नाली के पानी घुस जाता है, इतना कचरा जाम है कि सफाई कर्मी उते ना साफ करे, इतना कचरा भरा है, सारा पनिया आधे रस्तवा रुक के सब घरा और हम सबके घुस जाता। अब का बताई, इनके सुनवाई नहीं हो पावत। जाबे न करिए, देखे कि कहाँ का होता है, यहीं बैठे पोथी पन्ना पलटत रहत है। आई हम तोरन सबके काम आ होता। कौन काम आ करता है राजू ने के नाली इनके भर गया, दुआर हमारे भर गया, कौन काम करता है? तोरे सब चिंता न करा, तोरे सब यार घरे दुआरे का आदमी है, तब इतना करता है। चिंता हमरे सब ना करावा, अब हमरो सब घरे दुआरे के मनई है, तबे तो अब चिंता तू करबा। अब की आवे दा, 6 महीना बाद चुनौना तो चिंता करया तू। अरे इनका वोट वोट ना दे कहा है। ना दे भैया, वोट वोट ना दे। अरे, हाँ। एक बार ले आ। कहाँ प्रधान? अरे, बोला ना। अरे, तो झूरे झार के सथवा कैसे लेवा जाए सब राजू? प्रधान, कुछ कोनो इंतजाम कर दिया। झूरे झार एका ना लेके चला जाए। ऊपर ना सन पाता ना, काहे सन पाता है? कौन चिंता है अपने सबके प्रधान यार, अब के नहीं टोटवा दे का जानता भैया। हाँ। दे दे, प्रधान बहुत बढ़िया मनई है। हम यार देखा, 500 रुपया हम सुना, ओटवा नहीं के दे का, रही बात तू ओका, उ तोरे दुआरे पानी भरा के, के काम आयु? अरे कुछ ना, आपको कैले राजू, चलते हमहू चलते, कैले कौनो बात ना प्रधान। प्रधान ठीक है, कौनो बात नहीं ना। अब की तू ही जीतबा वो चुनौना, चलते। अरे तू अरे चिंता ना करो, सब वोट वोट सब तुहिन को मिलेगा, परेशान ना हुआ। नमस्कार प्रधान जी। बहुत बहुत। चार जब भैया बजट होए ना, ना प्रधान लगत कैसे कमोए होए। अरे, अरे भैया कमवा का जो रहा रे, पानी भरा है तब तो चलते ही बाल्टी सुन चले। अबे प्रधान के लेके बजट ना है ना, प्रधान बहुत बढ़िया मनई यहाँ। देखा जान। आओ, आओ, तो हम ले आए। अरे सब सामान आ जानता है, फरुआ ले ही और ना आवत, हाँ, केहू आवत ना, ना, तो का प्रधान थोड़ी जाइए साफ करे? हमरे दुआरे के नाली आ, हमार काम आ यार, राजू साफ करे। चलता ही कचरवा जितना भरा है, फरुआ लेके जाता ही, हटाए देबा यार। चलते मुंह बाल्टी लेके बहुत चले अपनी। हाँ, आपन काम अपने करा जात है। अरे यार, हमार तोहार काम आ, का प्रधान आ करिए, हम तू खुदे कइ लेब। ना, सही कहा था भैया। चलो। अब चली।